सुना। हाँ, कहा जाए? हमने सुनल है कि तू मिस्त्री बाटा, घर बनावे हाँ, बाड़ी, बाड़ी, बाड़ी। तो सुना, एक ठो हमार बंगला बनावे के बा। हाँ। अब बढ़िया से बनावे के बा। ओमे खूंटी कै ठो लगे? खूंटी ऊंटी नहीं चाहिए हमा। हाँ, यार, ऊ का है? अरे देखा, खूंटी के राज बा। कैसन? ऐसे थाना पे बैठी ला, हाँ। तो कहूँ मंत्री के फोन आवत बा, हाँ। कि हे, हमार आदमी बा, ओका छोड़ दा। हाँ। तो कहेला, "नाहीं छोड़बा, तो हम तोहार वर्दी खूंटी पे टंगवा दे।" तो जब खूंटिए ना रही, हाँ। तो वर्दी ना उतरी। ए भैया, सुनो ही। हाँ भैया, बतावा जा, कौनो काम हो का? हाँ, काम तो बहुत बड़ा बा। बतावा जा। हम दारू के ठेका हमारे पास ही हो, टेंडर। वैसे हमसे का ले दे? अरे, ये पूछत रहन कि यहाँ कहूँ घर हुए तो मिल जात दुकनिया खोले का, दरुइया बेचे का। नाही भैया, देखा जाए, हम मिले मिल जात। हाँ। लेकिन हमरे यहाँ चौराहा में नाही मिली, यह घर मिली नाही। काहे भैया? नाही भैया, ऐसे मेहरारू लड़के सब बर्बाद हो जात है, अपनो बर्बाद हो जाए के पड़त है, घर के बगली ठेका हो जात है भैया, ठेकी ठेका खुले नाही है। यहाँ से ले जाओ, कहूँ अंते खोलाओ। अरे, कहूँ आस पास, बाहर बताई, दूरी बताई अब दो। भैया, हम तो अपने देखत हैं, चौराहा नहीं हम जमीन मिले दे। हाँ। घर द्वार, हाँ। ठेका से कौनो लाभ नहीं है, ऐसे ठेकी ठेका खोलाओ ना, लेके जाओ, ऐसे ठेकी ठेका नहीं चाहिए भैया। अरे, पास होइए तो खोलाओ तो परबई करी। अरे, तो पास होइए तो यहाँ से लेके जाओ ना, यहाँ घर वर नहीं मिल पाई। अरे यार, सबके घर का ठेका लिया है। नहीं भैया, यहाँ तो ठेका नहीं खुले दिया। जैसे खाली बर्बादी है, हम लड़के बर्बाद हो जाई हैं, घर के बगली रही, वही लड़कन पड़कन के हमरो जीव नाई मानी, हमहू पिए खावा बाझ जाबे। पीते हो ना का? ना भैया, हम ओकरे कुल से बहुत दूरे रही थे। तो जे पियत खात होई, तेसे पूछत ते करवाई जरूर। अब जा भैया, दुनिया, लेकिन अपने देखत ते भाई ना, यह बीच पटम ना हम ठेकी ठेका खुले गया। अच्छा। हाँ। अब जे पियत होई, तेकर शौक होई, ते खोलवाई, हाँ, काहे जाओ, तेकर नजदीके होई जाई। देख लो, लेकिन भैया, यहाँ ठेका ओका नहीं चाहिए यहाँ। अच्छा। हाँ, जाओ। घर दई के बैठे अरे, भाड़ा नीक दिया भैया। नहीं, भाड़ा नहीं भूख है भैया, यही सब लड़के पड़ के एकदम वो हो गई है। हाँ? रुपया बन जाए पड़ी है, ठेकी ठेका नहीं, घर द्वार नहीं दे मिली। अच्छा, भैया, ठीक हो गया, चल, ठीक है। दूसरा बिजनेस हुआ तब दे दी। ए भैया, हाँ? यार। क्या रहा? अरे, हमार दारू ठेका पर टेंडर पास होई बा, हाँ। तो ये ठेका खोले बहन, अपन घरा खाली होत बताते, उन खोल दी। ना, तो ये जौन भाड़ा खाते तमुन दे दी। ये एक चौराहा पाए बा तो, ये राड़ के चौराहा हुए, चला दारू खोले ठेका। अरे, तो यही चौराहा पासे है भाई। ये चौराहा पास बा, बेटा, और कौन आया, खराब तो नारी वारी खराब तो, ये का मना, कुल बर्बाद हो जाता है। अरे, घर बनावा। तब और का घर ना बनवा को तो, जब दारू ठेका ले लो, तो उनको घर बनवा लो। ये चौराहा पे देखना पड़े। अरे, भाड़ा चाहे, अरे, रुको, बात सुनो। अरे, जूता मारे ना, ये चौराहा पे देखना पड़े। कहूँ ठेका खोली तो लड़के बच्चे बर्बाद हो जाता है। समझो? लड़के बच्चे तो दूध पिए थे ना। दूध पिए था। वो आदत पाई है, सुबह उठ के वो पिए लगे है, तो सुन के हमारा लड़का बर्बाद हो जाए। तू ये चौराहा पे देखना पड़े। अरे, हम लोग क्यों बुलावे जावा ये? बुलावे नहीं जाबो तो आखिर आदत देखी देखा तो पड़त है। ये कहूँ ना, वो ठेका पिए खुद ते आई। अरे, घरे घरे बुलावा यार। बुलावा नहीं, वो खिला के तो आदत ही पड़ जाए। तू वह बगलिए बाटे। चलो वहीं मार दिए, गोला दादो ना जाने पाऊँ। अरे तो जे पिए थे, ते तो पीबे करी। अरे जे पिए थे ना, दूसरों का आदत पड़ जाए। अरे तो जे सीखी तेकर आदत पड़ी ना, जे ना पी तो वही कर खिलाओ तो, सिखाई कर दी। अब जेका मजा चाहे ते पी। चल, ये चौराहा मिलावत हुए, खोले गए। अरे, यही चौराहा ठेको में पास बा है भाई। तो ये चौराहा नहीं खोले, जब हम कहूँ, तो ये घर तो ठेका हम तो मारे, ये तो नहीं तो तू ये चौराहा गिरना पड़े। अरे, पूरे चौराहा में ठेको नहीं खोले दे। तो कौन नहीं खोले दे? हाँ? कौन नहीं खोले दे? कौन नहीं? हमारा राज चलत है। ये चौराहा क्यों नहीं खोले दे? घरे नहीं गई। खोला ये जानी थे। चले जा, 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 अरे, कुछ ले लो, मैं 10-20 हजार। ना, हमें घूस नहीं चाहिए। हाँ। लड़का बर्बाद हो गया, हमारा लड़का, हम पूरा दिन गाली सुन रहे नहीं। हाँ? तमाशा बना रहा हो? चला, वही चौराहे मुँह उठाए। वो चौराहे में ना जा पाओ। वहाँ जा, कहूँ खलिए नहीं। अब हम लगिया पर मारे। पता क्या, कहूँ खलिए नहीं। यार, बेड़े, बेड़े घर बाटे, तो वही ना, तो आने की बेड़े घर बा यार यहाँ। हल्ला नहीं हुई को। हाँ। चला जाओ तो ठेका ना लाड़ खड़ा है क्या बाबा? ये भाई, गुस्सा होना, चला जाए। हाँ? चला जाओ तो ठेका तो पड़ा देता ना। अरे, रह दे भैया, जाइए, घर जाइए। अब वो एमे काम ना चाहिए, ना कोनो दुकान मिली, ना खोले के, ना कोनो घर मिली। अब चलते क्यों नया दरोगा है, नौवा तो ना जाए, लेकिन चलते उन्हें के लगा। साहब ये बैठा है, साहब से कह के जान, जब जुगाड़ लगाए दे। साहब। साहब। नमस्ते साहब। नमस्ते। कौन है रे? काव, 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 काव अरे चाहिए? साहब, हमार, बैठा जाओ, बैठा जाओ पहले, बैठा जाओ पहले तो बताई। अकेले बैठ जाओ यार। आप तो चौंक गवा गए, जैसे अरे, हमार नाम इंस्पेक्टर तीस मार बा। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। बोलो, काम का बा? काम, काम इहे रहा कि हमार दारू टेंडर पास होइ गया। दारू? हाँ। गैर कानूनी दारू? ना, ना। टेंडरवा जौन पड़ा है। अच्छा, अच्छा। पास होइ गया। अच्छा, सरकारी हुए? हाँ, हाँ, सरकारी। देसी हम तो जानी प्राइवेट चूहो वाला। ना, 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 देसिया वाला हो, देसिया। अच्छा, अच्छा, देसी सरकारी। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो हम ये चौराहा पे मकान है, तो दुकनिया खोले का, दारू ठेकवा खोले का। अच्छा। तो मकनवे देख तैयार नहीं है। मकान नहीं देता है? यही नाते आपके पास आए हैं। दारू बेचा चाहत हो कि मकान खरीदा चाहत हो? नहीं, हम दारू बेचा चाहे थे, लेकिन मकानों में दरुआ धइ के बेचा चाहे थे। किरावा पे चाहत हो? किरावा पे। अरे, तो जौन मकान कहा तौन खाली करवा दी हम। हमारा नाम इंस्पेक्टर तीस मार है। अच्छा, अच्छा। ये तीस मार जानो कैसे पड़ा है? नहीं साहब। अरे, घरे खाना खात रहन बैठा। अच्छा, अच्छा। बैठे बैठे 30 ठू माछी मार देहन। ये काम तो पूरी जिंदगी में नहीं कर पाएंगे। सुनबो पहले पूरी बतिया। हाँ। तब मेहरारू से हम कहली कि 30 ठू माछी मार देहन। हाँ। तो मेहरारू हमार कहा ही, हाँ। तो तीस मार होइ गए। वैसे हमार नाम इंस्पेक्टर तीस मार पड़ गए। अच्छा, आपके इंस्पेक्टर बने में सारा योगदान मेहरारू का है। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। समझ गए, बुझ गए, बुझ गए। कमवा हमार कीन जाए। कमवा तोहार होइ जाए, आजे होइ जाए। अच्छा। जवन मकान कहा, जवन दुकान कहा, उ हम तुरंत खाली करवाई दी। अच्छा। हमार नाम इंस्पेक्टर तीस मार बा। हाँ, हाँ, साहब। बुझ गए ना? बुझ गए। का नाम हमार? इंस्पेक्टर तीस मार। ए, लागत है एक माछी और मार दे, का पता और ऊंचे पोस्ट पे चला जाई हम। अबे तो इंस्पेक्टर तीस मार बाटी। कहाँ उड़ के जाती हो? रुको। हाँ, नमस्ते। नमस्ते। का बात बा, बताओ? का, तू काम क्या है? एप्लीकेशन दिए। एप्लीकेशन? हाँ। ऊ कथुआ के? हमरे वो घर के बगलिया ठेका खोलवावत बाटो। ठेका? हाँ। तो ओका का करे के बा? बंद करावे के बा साहब। पागल कहीं के। हाँ। हमार नाम इंस्पेक्टर तीस मार बा। हाँ। बुझ गइला? बुझली। का नाम बा हमार? इंस्पेक्टर तीस मार। एक बात सुना। कहा? ई ठेका 1 साल के टेंडर होला। हाँ। बुझ गइला? 1 साल के? हाँ, हाँ। नहीं साहब, झूठ बोला जाता, 5 साल का होता है। अरे कुछ भी होए। बतावा जाता का साहब? देखा, ई एप्लीकेशन से ना बंद होए वाला बा। तो तब कैसे बंद होई? सुना हमार काम, हमार बात सुना ध्यान से। हाँ। अगर ठेका बंद हो जाई, हाँ, तो यहाँ के जनता के ऊपर बड़ा असर पड़ी। हाँ। दुबराए जइहें, झुराए जइहें। हाँ। और कितना सस्ता बा जानत है? कितना सस्ता? अरे कहू के पानी चलावे के भाई एक शीशी पियाई दीस, हाँ। पूरा दिन खेत सिंचवाई लीस। हाँ। तो ओकरा के बंद करवावे चाहत है। हाँ, नहीं साहब, बंद कराई। बंद करवाइबा? हाँ। तू हमसे बड़ा है? नहीं साहब, एप्लीकेशन आपे के दिया। तो फिर? नहीं बंद होगा? बिल्कुल ना बंद हो सकेला। यहाँ के जनता लोग, हाँ, दूध ना पिएला, सुबेरे उहे दरुए पिएला। अगर उ ना मिली, हाँ, तो जनता लोगन के सेहत पे बहुत फर्क पड़ जाई। साहब, एकदम से जनता बिगाड़ देबो, एकदम बर्बाद। हम बिगाड़े वाला हुई? हैं? तब सब उ सरकारी काम बा, समझा? नहीं साहब, ओका हटवा दो। हाँ, हमरे घर के बगले वाला लड़का मेहरारू हमार बर्बाद हो गई है। चुप। अरे, कोई कागज पत्र कार्रवाई होला। तो कागज पत्र तो जैसे एप्लीकेशन। ठीक बा, हम तोहार एप्लीकेशन ले लेत बानी। हाँ। अब साल भरे के बाद मिलिहा, हटवा देब। साल भर के बाद? तो हमार नाम इंस्पेक्टर तीस मार बा। हम जौन काम करीला, उ जड़ से काम करीला। और जड़िए जड़िए काट डारब। तो ना हटी साहब। हम कहनी ना कि साल भरे के बाद हटवा देब। हाँ, हम ऊपर तक जाब साहब। ऊपर? हाँ। हमरे ऊपर? अरे, वो ऊपर डीएम साहब क्या है? अच्छा, डीएम साहब, वो के हुए? अच्छा, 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 समझ गए। हाँ। ऊपर ना जाइए। हाँ। नहीं तो हमार जौन है। घुस लियो साहब का? हाँ, हाँ, हाँ। हाँ। नहीं, नहीं, हमको घुसखोर समझे बाड़ा का? ना, बड़ा ईमानदार है। ईमानदार है? ईमानदार के डंका बाजेला हमरे यहाँ। है? हमरे नाम के। तब्बे ना तीस मार है साहब। डंका ऐसन बाजेला कि तीस मार, इंस्पेक्टर, तीस मार। एक आइडिया हमरे पास और बा। हाँ, का साहब, बताओ। दारू के ठेका बंद करवावे के। हाँ, कैसे? बताओ साहब, बताओ। या तो दारू पी के तू कुल खतम कइला, ओकरे बाद शटर नीचे। हम छुबे नहीं करी, पियब का साहब? तो कोनो इलाज नहीं बा। हाँ। एकर इलाज उहे बा, साल भरे के बाद है। दारू खतम हुई तब? दारू खतम कइला, 1 घंटा में खतम कइला तो 1 घंटा में ठेका बंद। फिर नहीं आ जाए? अरे कहाँ से आ जाए इतने जल्दी, दूर से आवेला। हाँ। आ सुना, एक काम बा। का? ए, जो है, तू मिस्त्री हवा घर के। हाँ, हाँ। तो कहाँ जाना? हमने सुनल है कि तू मिस्त्री बाटा, घर बनावे हाँ, बाड़ी, बाड़ी, बाड़ी। तो सुना, एक ठो हमार बंगला बनावे के बा। बढ़िया से बनावे के बा। ओमे खूंटी कैसे लगी? खूंटी ऊंटी नहीं चाहिए हमार। आय साहब, वो का है? अरे देखा, खूंटी के राज बा। कैसन? ऐसे थाना पे बैठीला, हाँ। तो कहूँ मंत्री के फोन आवत बा, हाँ। कि हे हमार आदमी बा, ओका छोड़ दा। हाँ। तो कहेला, "नाहीं छोड़बा, हाँ। तो हम तोहार वर्दी खूंटी पे टंगवा देब।" तो जब खूंटिए ना रही, हाँ। तो वर्दी ना उतरी। अरे, हमार नाम इंस्पेक्टर तीस मार बा। बहुत, बहुत, बहुत चालाक है साहब।